ए दीदी, तनी बर्तनवा तू माज लेबू? काहे, तू कहाँ जाबू? अब काहे आज इतनी चहकत है हो? तू जनतिउ नाही? नाही हो, हम तो कुछ नहीं जानित। जानत है, दीदी आवत हइन। कौन दीदी आवत हइन? अरे बनारस वाली छोटकी दीदी आवत हइन। फोनवा किहे रहिन, कहत रहिन बजरिया तक आए गई। हमरे लगा तो फोनवा नाही किहिन। उ नानी कौनो आवे के टाइम है कि नाही? जब तब आए के धमक पड़त हिन। बताओ, जब मनई खाए पी के तनी से आराम करे चाहत है, त ई दुपहरिया नानी आवत हिन। दुपहरिया केहू घरे जावा जात है? अब बताओ, खानवा त कुल खतम होइ गए, सबके हम खाए के दे दिए। अब उ आवत हैं तो काव खिएबू उन्हें? ए दीदी, खानवा खतम होइ गए तो का भय? चलो दोनों जनी मिलके बनाए लिहा जाए। हम काहे बनावे जाई? तोहार चहेती दीदी है ना, तू जाके उनके लिए खानवा बनाओ। जौन देख लेथिन, तू ही तो देख लेथिन, हम्मे तो पूछबो नहीं करतिन। जब उ नानी नैहरवा आवत हिन, तोहरे लिए तो लेके आवत हिन कुल। हमरे लिए काव लेके आवत हिन? हमरे लिए तो कुछ लेके अइबे नहीं करतिन। हम काहे उनके लिए खानवा बनावे जाई? हमरे लिए तो उनके एक ठो चवन्नियो नहीं निकरते। अरे नाही दीदी, जैसन तू सोचत ही वैसन उ हइन नाय। आवत हिन तो पहिले तू ही पूछत हिन, तब हमरे लोग के पूछत हिन। उ हम्मे कुछो नहीं पूछतिन, तू ज्यादा बढ़ाई चढ़ा के नहीं बतावत है उ। ऐसे तो तू घरा कौनो कमवा नहीं करतिउ, लेकिन जैसे देखबू छोटकी ननदिया आवत है, तुरंते उनके लिए खाना बनावे लगबू, उनके कपड़ा लत्ता पछार के सुखवावे लगबू, उनके अगवा तू मीठ बनी रहत हिउ। ए दीदी, काहे ना तुहू उनके कमवा कइ के उनके अगवा मीठ बन जावा करतिउ? का करे हम मीठ बने जाई? जे हमें झूठहू नहीं पूछते, ओकरे अगवा हम काहे मीठ बने जाई? ई तो औरो जीव के काल बनी है। अबहिन आवे के इन्हें कौन जरूरत रहा? जब खेतवा में गेहूं कटाई होए लागत तब वही लागे अउतिन। यही कड़ा दुपहरिया में आवत हैं। ए दीदी, तनी चल के खनवा बनवाए लेतिउ ना। अरे राम हो राम, बहुत हलबलही है उ। ऐसन लागत बा ननद नाय आवत हैं, जैसे तोहर माई बाप आवत हैं, ऐसन उछरत है उ। नाही दीदी, ऐसन बात ना है। चलो दोनों जनी मिलके बनाए खियाए दिया जाए तो कहिए कि नाही हमार भौजइये बहुत लायकदार हैं, दोनों लायकदार हैं। हाँ, हाँ, अब्बे कहते तो हैं कि लायकदार हैं। ए दीदी, तू तो बिना मतलबे के उनके ऊपर हरदम बरसत रहत हियो। जितना हम उन्हें जानी थे उतना तू जनबू? पहिले हम आए हैं कि पहिले तू आई है? ए दीदी, लागत बा आइ गइन का? आइ गइन तो काहे तू बैठी है? जाए के दौड़ो उन्हें पूड़ी कचौड़ी लेके। अरे तुहू चलतिउ ना, का उन्हें देख के हरदम मुँह फुलाए रहत हिउ? ए छोटकी, तै अगवा अगवा चल, अब हम पिछवा आवत हई। ई तो औरो हमरे जीव के हरदम आफत बनी रहत हिन। जब आवत हिन कुछ न कुछ लइके जात हिन। अब बाबू पेंशनवा पावे वाला हिन ना, यही से तरी तू। हाँ, आइ गए। तब बहिनी, कैसे आयु? ए भौजी, हमरे खेतवा में सरसों कटैया होइ गए रहा, तो हम कहे जाई अपने दोनों भौजैयन से तनी मिल लेई। बहुत अच्छा किहू, इहे तुहे दुपहरिये में आवे के रहा है। जानत हिउ ना, केहू घरे दुपहरिया में नाई जाए के चाही, सब खाए पी के आराम करत हिन। नाही, हम अपने घरा से सबेरवे निकरी रहे, आवत आवत दुपहरिया होइ गए। और वैसहू नैहरे में आवे के लिए का दुपहरिया और तिजहरिया, जबे हमार मना करी तबे हम लुगरी दबाए लेब और चली आइब। हाँ, हाँ, काहे नहीं, ठीके सब कहथिन, कौनो गलत नाय कहथिन। ले लुगरी चल बुजरी, वही में के तू है, जब तोहर मन करी लुगरी दबाए लेबू और चली अइबू। ए बहिनी, कुछ लइ दे के आ हेउ, मिठाई उठाई लइके आ हेउ? अगर मिठइया लाए हो तो लाओ, हमें दे दो, उहे तुहे खिया के पानी वानी पियाई देई। काहे कि तू तो जनबे करत हिउ, हमरे यहाँ मिठइया दुकनिया दुपहरिया में बंद रहत है। हम कहत रहे कि चल के हम लोग खनवा बनवाए लिहा जाए। छोटकी तै तो अगवा से हमसे बताए ना, अबहिन के बताए है कि आवत हैं, तुरंते हम तैयार होइ गए, चलो खनवा बनवाए लेई, तब तक बहिनी आइ गइन। हम तो कहे रहे ना कि दीदी फोनवा किहे रहिन आवत हइन, हमरे लगा फोनवा किहे रहिन है, तोहरे लगा किहे रहिन है। आ तू हमें कब बतायू? जब दुअरिया पाए गइन, कहू कि आए गइन, तब हम जाने कि बहिनी आए गइन है। तब इतनी जल्दी हम कैसे खनवा बनाइब? का सबके अलग अलग फोनवा कइ के बतावे के पड़ी कि हम आवत हई, हम आवत हई, हम आवत हई? काहे तीन बार कहत है बहिनी? यहाँ तो हम लोग दुइये जनी हई। हमहू तो यही हई ना, हम्मे लेके तीन जनी होइ गए। अच्छा ए बहिनी, तब कब जात है तू? हाँ? ए भौजी, अबहिने हम आवत हई, ना बैठे के कहियो, ना दाना पानी पूछियो, और जाए खातिर पूछे लगियो कब तू जात है? नाही कि जैसे बताए दे से ठीक रही ना। आए है तो अबहिन 10 दिन तक तो रहबे करिब। जब बाबू पेंशनवा पाए जइहें तो ओकरे बाद चली जाइब। हम जानत रहे, हम जानत रहे है कि पेंशनवा के लालच में ही आवत हैं। तब बहिनी घरा से तो खाए वाए के निकली होबू? घरा से सबेरवे हम खाए के निकली रहे है, लेकिन रहिया में आवत आवत हजम होइ गए। तो एकरे माने खनवा बनावे के पड़ी? खनवा तो बनावे के पड़बे करी, नाही तो दीदी खइहें का? तो ठीक बा बहिनी, तू वो छोटकी जाए के मिल के रोटी और भुजिया बनाए लो और उहे खाए लो। दीदी उतना दूर से ही कड़ा दुपहरिया में चल के आए बाटी रोटी और भुजिया खाए खातिर। तो का उनके लिए पूड़ी कचौड़ी लेके दौड़िब का? जौन घरा में रही उहे न बनाए खइहें। यह तोहार सहुरवा जैसन बाय ना, यही लिए दीदी तोरे लिए कुछ लेके अइबे नाहीं करतीन। का रे छोटकी, हमार सहुरवा त हमें देखाई दिहे, इनके सहुरवा देखे है उ? ई जानत हन कि हमरे चार ठो लड़का बच्चा हैं, हमरे लड़कन के लिए कुछ एक ठो पेड़वे से लेके आए हैं नी, खाली हाथ झुलावत तो चली आइन। कहाँ खाली हाथे आए हैं? लुगा लेके आए हैं ना। उ लुगरिया हमार लड़कवे पहिरी हैं। ई लुगा अपने लिए लेके आए है, केहू के लिए लेके ना आए है। 10 दिन रहिब का पैसे निकरियो? काहे का एक्के लुगरिया पहिरिब हम? जौन अलमरिया में लुकवाए लुकवाए लुगवा रखे बाटियो, उहे निकार निकार पहिरिब हम। उ कुल लुगवा जौन हम रखे है, तोहर माई के दिहा है का, जौन निकार निकार पहिरबू? माई के दिहा ना है तो तोहरो तो ना है, हमरे भैया के दिहा है ना, कि कहीं तू चोराए चोराए लेके आए हो। उ कुल लुगवा ना तोहरे भैया के दिहा ना है, हम अपने नैहरवा से लेके आई, हमार भैया खरीदे रहिन है। तोहार भैया कै पैसा कमावे करथिन कि जौन हमरे लिए लुगवा खरीदी हैं? कुल तो नैहरवे के दिहा पहिरत हई। उ तो बाबू अगर पेंशनवा ना पावे तो घरा खर्चो चलाइब दुश्वार होइ जाई। जौन पेंशनवा पइबो करथिन, आधा तिया होइ जात है, कुछ तो तू लेके चली जात हो। ई कुल का हम नाही जानते, हम सब जानित है। ए बहिनी, तुहें तरीखिया याद रहत है का कि बाबू कब पेंशनवा पावथिन? ए भौजी, तू तो जनबे करत हो घर गृहस्थी में कितना काम धंधा रहत है, और हम वही में जाई थे भुलाए कि कब बाबू पेंशनवा पइहें, तो हमें छोटकी भौजी जो उनके फोन करके बताए देत है, का भुलाए के बैठी है का, तोहर बाबू पेंशनवा पावे वाला है, चली आओ। अच्छा, ई तो आज हम जाने कि छोटकी तुहें याद दियावत है कि बाबू कब पेंशनवा पइहें। तबे तो उनके लिए जब तू आवत हो कुछ ना कुछ लइके अइबे करत हो। और हम तुहें नाय बताई, तेही से हमें नाय देती हो। और हम तुहें कहियो बतइबो नाय करब, हम चहिबे नाय करब कि हमरे ससुर के पेंशन तू लइके जाओ यहाँ से। हम तो एन्हे खाली एक्के नाई बताए रहे कि कब बाबू पेंशनवा पावथिन, उ तरीखिया याद कई के रख लिए हैं। और कौन कही जो उन्हें के घरा खर्चवा पेंशनवे के ऊपरा चलत है, हमार आदमी कमाए के नाई देतिन, ओसे नाई खर्चवा चलते। अच्छा बहिनी, नंदोई कहीं काम वाम पाइन कि खाली अबहिन साइकिलिया के पंचरवे बनावत हिन? ए भौजी, ई बतिया कहब जरूरी रहा है? अगर ना कहती तो तोहार ना चलते। अरे साइकिलिया के पंचरवे न बनावत हिन, कौनो चोरी वोरी ना न करतीन। उहे साइकिलिया के पंचरवा बनावत बनावत रोज के कमाई उनके 5000 रुपया है। 5000 रुपयवा कैसन होत है, कहियो आँखी से देखे है उ? हम का जानी 5000 रुपयवा कैसन होत है? जब तोहार भैया कहियो कमा के हमरे हथवा पे धरिहे तब ना हम जानिब। तोहार भैया तो खुद बाबू के भरोसे बैठा रहथिन, मुँहा बाए रहिए, कब बाबू पेंशनवा पावे, कब गपाक से लील लेई। ए दीदी, काहे जेठऊ के इतना बुराई बतियात है हो? तनी अपने भाइयों के बारे में बतावा करो कि जौन साइकिलिया पर रोज सब्जिया लेके निकरत हिन, कहत हिन चिल्ला चिल्ला कहिए, "आलू भाटा लउआ ले लो, आलू भाटा लउआ।" तब नंदोई अगर साइकिलिया का पंचरवे बनावत हिन तो का भय? ए दीदी, तू तो अपने घरा के बेइज्जती अपने करावत है। का उ भाग के गहिन का? जहाँ तोरे लोग बियाहवा कइ दियो तहाँ पड़ी हैं। अब उन्हें कमाए खियावत हैं, चाहे छोट काम करे चाहे बड़ा काम करे, खट के खियावत हैं ना, कौनो चोरी नहीं करत हैं। और काम को ऐसे छोट और बड़ा नहीं देखा जाते, काम माने काम। अरे दीदी, घामे बयारी से चल के आए हैं, चलो हम दोनों देवरान जेठान मिलके खनवा बनाए लिया जाए और दीदी के खियाए दिया जाए खाए के, वहू तनी से आराम करें। हाँ छोटकी, उ बतिया तोर सहिए है, तै ठीके कहत है। चलो दोनों जनी मिलके बनाए के खियाए दिया जाए उन्हें, और ओकरे बाद तो बहिनी जइ दिन रहिहैं, तइ दिन ते घर का कमवा कुल करबे करिहैं।